काका। बना रहा भैया, दो चार ठे लड़िका हैं। और सब ठीक ठाक है? बहुत दिन बाद देखाता केस आज। का करी काका, गोड़वा हथवा कामे ना करते काका। अरे का भा? अरे यार, देखत आप फालिस मार दे रहन का। बेटौना कौनो काम ना करते का? नाही बेटौना, घूमत रहत है। और तो घर का हाल चाल ठीक है? घर का सब ठीक है यार। हमरो का यार, अबे खेत में खाद डावे का है, का बताई? अरे यार काका, थोड़ से समस्या रही है, कहा यार। अरे यार, देखा तोरे हम हर मुसीबत पे साथ दे, अबे साथ दे, तू बोला यार, समस्या भाई का हल कर दे। अब देखा, हम बुढ़ा उढ़ाए गए, हमरे बेटौना बियाहवा करा देते। बेटौना के बियाहवा? हाँ। का नाम बा बेटौना के? बिरजू। बिरजू। हाँ। अच्छा। कै साल के हैं? अरे, लगभग 20 उस साल के हैं। 20 साल के बिरजू। तो यार, एक जने यहाँ यार दोस्त है नुनऊ। हाँ, ठीक है, कराए दारे कौनो भी लड़की रहा, ओके सारे बियाह हो जा, बस इतनी बड़ी बात है। अरे यार, बस यहीं गंगेपुर, ज्यादा दूर ना यार, दुर्गापुर के अगवा गंगेपुर। तो ही गंगापुर में यहाँ एक ही लड़की आटे का कहते हैं। हाँ। अब पढ़े लिखे या भैया, अब देख। अरे, हमरो बेटौना पढ़े बाटे। कहाँ तक पढ़े यहाँ? 12वीं तक का पढ़े बा हमार बेटौना। चलिए, अब देख लियो उनके घरे, तो उनके बाप ओप से भाई मिल लिया। हमरे बेटौना तो देखे ना। लिया चले हो का साथ में ना, अब जने देख लियो जाए यार एक दाएं में। नाही यार, गड़बड़ा ये मामला का, बेटौना दारू उरू पिए लाग बा, ओके मुँह में चुचुक गवा। बेटौना का? हाँ। तो फिर रहा क्या, का कहते हैं, चला फिर हम तो देखिया हो जाए। हाँ, हम तू चला जाए, सेट करके चला हो जाए, बतावा ना जरूर। हाँ, और जैसे कोनो भी का कहते हैं, जौन चीज ना करे हैं, जैसे कहीं नौकरी वोकरी तनिक हाई फाई बताया। हाई फाई बतावा जाए। गाड़ी ओड़ी लेके हुए, चार चक्का ट्रक उरक बताया। हाँ, या दिन बात सीरियस होता है। हाँ, और का कहते हैं, पैसे दहेज वहेज 5-6 लाख मांग लिया। ठीक है, काका। और नौकरी बता दे, वो लड़की इंजीनियर बा। इंजीनियर? एका ना बताए कि दारू सारू पियत। अरे, एका ना बताए, मन सोचा थे मेरे बेटौना बियाह हो जाए जल्दी से। हम वही बैठा रहा, हम बात करब। ठीक है। अगर तोसी पूछी तो कहे बाप रहा बया, तोसी पूछी तो वो हाँ में हाँ कहे रहा, बस बढ़ा के बताए रहा। ठीक है। चलिए फिर। चला। हाँ यार, काका। हाँ यार, साइकिल लेगा तो ज्यादा सही है, कभी कभार, ठीक है यार। साइकिल ले दे तो। हाँ। देखे ऐसे रहा। और जैसे जैसे कहा वैसे वैसे बोले। हाँ में हाँ, बढ़ा के बताया। बस, बस, अरे यार। बैठ लेबे। हाँ, बैठ। रुका, रुका, चढ़ाई के। बैठा। बैठा। बैठे चली? हाँ, चला, चला। Oh, no, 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 no. यार सुना, काका यार, तुम रुका यार। देखवाई के मजाक समझे यार। ना सुना तोरे। अरे यार, काका साइकिल होना चाहते हैं, पहुँच गए। पहुँच गया काका? हाँ, उतरा, उतरा। काका, रुका रहा, रुका रहा, उतर। उतरा, उतरा जल्दी। उतरा। और सुन ले, सब चीज बढ़ा के बताया है। ठीक खड़ी कर दे। हाँ, खड़ी कर दे, खड़ी कर दे, कोनो बात ना, ना, खड़ी कर दे। तलवा मार ले है, कोनो चोरा लिए सारे चोर के मारे गाँव आई ना तू। भरोसा नहीं तो वहीं पैदल दौड़ावे। क्या घर हो? अरे यार, ये जैसे कुतुब मीनार बना बा घरा यार, बहुत बढ़िया। एक काम बताई? हाँ। छोड़ देना चाहिए, ज्यादा बुढ़ाई गया है लड़के को। पर अब यहाँ मिली है ना। तब भी कहाँ मिली? घर बहुत बढ़िया, चला यहीं बैठ के एसी उसी खावा। घर ना, अपने पिछुआरवा ही है। पिछुआरवा? हाँ। चला एक बार घरा वाले से मिल लेवा जाए। घरा वाले से ना, चलो नहीं। हाँ। चला फिर। चला पिछुआरवा उनके चली। चली? एक बात बताई, छोड़ दे, हम कहिए कि लड़का बापा ज्यादा बुढ़ाई है। हाँ, देखा था मैजिक खड़ी है। है यार। ये लड़की बपवा का? अरे यार, बताए ना यार, लड़की पढ़े यार, अरे यार, बहुत पैसा दे, घर ना देखे मीनार। बेटा, मैं इंजीनियर है, तू सब का समझे यार? चला यार। कहाँ बाटे न? थोड़ा वो सा ना, एरिया ज्यादा है। और बता। बैठो, बैठो, जा कुर्सी ले आओ तू, कुर्सी ले आओ, हाँ। जी। बैठो यार। बैठो, बैठो, बैठो। अरे यार, जल्दी चलो, भाई, मालिक हो। हाँ, कुर्सी लागत है, कुर्सी पे जा। हम कुर्सी पे बैठ, छोड़ दे भाई। तू वही खटियो पे आ, वहीं गीत पर बे, एक गोड़े के मनई है। बैठा रहा, तू बैठा रहा। काका रच के यहीं बैठ गया, आपके कृपा होई, काहे कि बुजुर्ग आदमी हैं, बूढ़ा है। और बतावा? और सब ठीक है। आवते ना है, भुलाई गया। का भाई देखत हा, बुढ़ाई जाए आया है, इमा कहाँ से? हाँक दे भैया, बहुत देर तक साइकिल चलावत रहे। हम इनका पहले आका काका बुढ़ाई दो दाएं गिरे, एक दाएं गिर गए, एक दाएं गिरे से बच गए। और फिर बतावा? और बतावा, आवते ना है। का भाई बताए तो वही कि बुढ़ाई गए, जान ले, हड्डी में खून रही ना के बाटे, घर में बैठा रहे पड़ता है। और फिर हड्डी में खून। यहाँ भाई गुफा है। चमड़ा में। और सब ठीक है। काका के हैं बताओ, लेकिन इनके परिचय द्या। देखा, जान ला बहुत नसीब वाले यहाँ तू। अरे का लेते आए, आज हम नसीब खोल दे हमारे। अरे यार, इनके पहले पैर छुआ एकदम, छुआ पैर। पैर छुई? हाँ, पैर छुआ, परिचय बाद में ले, तू पैर छुआ। अरे यार, लड़का पैदा हो। तोहार बाबू है। अरे हाँ, अरे यार, इनके यहाँ से ना, यहाँ। का बात करता है? हाँ हो। अरे, हमार बिना कुछ सलाह ले। हाँ। ओके, बाप रे, यार। अरे, तो हमार कुछ राय जोन है, हमरो पूछ लिया। हम जैसे भाई कोनो ऊ नथी के अरे यार, रिश्ता लाई है, ते कैसो हेर के लाए अब यार तू। हाँ यार, सही बात है, हम तोहार बतिया यही प्रसन्न, लेकिन कुछ हमसे बता अबे दे, जरा पानी, पहुंच गया। पानी सानी मंगावा। ए, हाँ, हाँ, हाँ। पहले के वो पानी पियो, पहले जा पानी ले आ। पानी ले आ, पानी ले आ। बिस्कुट लाया, पार्ले जी। मलकिन से पूछ के ले आ। आवा और, और सब ठीक और है। बता, अब जा। ए मालिक। लड़कवा का कहत हैं, काहे पढ़े लिखे आए, आए यार, लड़कवा इंजीनियर बा। इंजीनियर बा? हाँ, आए भाई, इनके बाप से पूछ ले, लड़कवा के बाप में नहीं है। अरे भाई, इंजीनियर बा। और गेम खिला के बा यार। पानी पियो, पानी। कटोरिया, कटोरिया। अरे जाए, जाए, इसे खाई लेते हैं यार। चला, खा ले। खाई लेबे यार। ले रखे रहा काका, भाई खाई लेबे। और बताओ, सब ठीक है? और सब ठीक है। हाँ, ओका लेता तू का। अरे, तो तुझे बिस्कुट हुआ, झगड़ा कर लेबे, जौन बात आया, ओका बता। 4 लाख के यार, 4 लाख महीना। इतना लड़कवा बढ़िया वेतन। इंजीनियर बाटे, तो का, इंजीनियर बा, बतिया मानता ही, लेकिन कुछ प्रूफ, प्रूफ है कि बस ऐसे ही इंजीनियर बा। हाँ, हाँ। कितना, अच्छा, ये बताओ, उमरिया कितने बा लड़किया? बाप से पूछ ले। उमरिया भाई 20 साल, अब सोच ले, 20 साल में 4 लाख पाइए, 5 साल में कितना इसे काम देंगे, इसे कमरा में पैसा हो। तोरे बिटिया का सोने पूरा भर देबे। देखा। तो पहली बात लड़की के बारे में बताओ, का लड़की हमार बीए, बीटेक, बीएम में का का ना करे बा, एका पूछा, सब सर्टिफिकेट रखे है। नौकरिया कौन करत है? नौकरिया कौन करत है? देखा कुछ दिन बाद सर्टिफिकेटवा जाई, नौकरिया बताओ यार, वो के घरे का होए? यार, वो देखा था सरकारी मास्टराइन होई के बाटे, एक बार सीधा वेतन कितना है? वेतन वेतन अबे 60,000 शुरुआत में है। अरे अगर अब सोच ले, 60,000, 4.5 लाख इनके, राजमहल के किया जाता है यार, राजमहल के घरे में रहे। बतावा, अभी तो आपकी डीएम बने वाली है। बस जान ले, आपकी जिले में नाम छाई जाए। अच्छा, ज्योति मौर्य खान भागिए तो ना? ज्योति मौर्य, तू भाग गया ज्योति मौर्य खान से। अरे, ये उल्टा बोलता है। के कल आया है हाँ यार? भैया, ऐसे गुण उड़ देख ले, लड़की के अंदर कैसे हो ना? हाँ, लड़की भैया एक नंबर संस्कारी बा। अब देखा, देखा, ज्योति मौर्य जौन कइसे चली गई ना, अब हमरे बेटौना साथ ऐसे नहीं तो। अरे, तोहार बेटौना के हम देख लेबे। चला, अब रिश्ता लेके आए, हाथ के अपने चारी के चाहिए। अब मंजूर है? मंजूर है, बस के दुल्हवा ये दिखा देते, ज्यादा सही रहा। भैया यार, फोटो ना चला, चला, तोरे यार, व्हाट्सएप पर भेज दे यार। व्हाट्सएप पर नेट खत्म है, कुछ है ये नहीं है, मोबाइल में पैसा पैसा का पड़ी अब। चला, डायरेक्ट तोरे बिटिया के लगे भेज दे। हाँ, बिटिया के लगे भेजे यार। अब तोरे का है, तो बियाह ना, जब तक बिटिया के इच्छा ना हो, तब तक तोरे बिटिया के लगे भेज दे। अब चला, मंजूर है ना? हाँ। ए, यहाँ यार, पहले मंजूर है ना? हाथ मिलाई ले, हाथ मिलाई ले। और नवे हाथ मिलावे के ना, बचा रहा है। भाई, इनका लागत है कोनो बीमारी, बीमारी है का? हाँ ना यार, अब लड़कवा का बात है, कमाता सब घर अकेले रहत है, कमाए तो बाहरे रहे कि घरे में रहे? सही है। घर अकेले रहत है, बस काम रहत है यार। पर अब जानता है, हाँ। जब से बियाहवा होए ना, हाँ, हाँ। अब का बात है, इनके पास बहुत जमीन उमीन है ना, हाँ, हाँ। तो कहते हैं, बहुत गाड़ी वाड़ी है। हाँ, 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 समझत है, समझत है, बताए रहा, बताए रहा। का बात है, बहुत नौकर चाकर, अब जैसे बियाहवा हो, नौकर चाकर हमारे देखा, दाहिना बायां हाथ है ना, हम झोंक दे, देखा का होका। अरे यार, ये सब पातर पातर हड्डी ले, वो पातर देखा था, आवा वो खड़ा हो मेरे बगली। ये हमारे पूरा जान ले, ई छोर पूरा ई संभाला। अरे यार, जान दे, सब पूरा तोहरे का और के कह रहे? तो कुछ लेन देन के बात होएगी बस। हाँ, हाँ, अरे वह बतिया, वह। हाँ, का चाही तोका पहले तू आपन बोला, फिर हम आपन बात। पहले गाड़ी में तो फॉर्च्यूनर ले। फॉर्च्यूनर लेंगे, चाहिए ना चक्का पे फॉर्च्यूनर चाहिए। लेकिन हम ना कमाता ही हमका। हेलो दोस्तों, नमस्कार। ये देहाती कॉमेडी, अवधी कॉमेडी कैसी लगी? इसमें बहुत ही मज़ा आया होगा। जितना मज़ा आया होगा उतना अच्छा कमेंट करें और इस चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, ताकि जो वीडियो पहले बने वो आपके पास पहले पहुंचे।